और खेतवा जौन कहतिया ना, बियाह गौन करे खातिर बेच दे रहन, ओका दारू नहीं पी गए बेच के। कमाई करे ओ दिन। चुप! गचर गचर मुँह चलाए यार। हाँ, तो वही रुपये तो कमाए। अच्छा, तो तू ज्यादा बोला ना, ज्यादा बोला ना। दीदी, पूरा सेवा पानी हमसे करबे। अब उहा भैया कहत ही सेवा पानी करे जाओ, तो कहत यहाँ लियाए जाओ उनका। बड़ी बनी बाटी। तो तोरे ना ये तनिक फोन आ जात, का करे भाग के जात हू कि पेट झरे लागे तोरे बाबू, तबो पहुँच जात हू। काहे पहुँच जात हू? हाँ, तो हमरे बाबू घूम घूम के चल ना करते, ठीक बा, तोरे बाबू। अरे दैया हो, अरे बड़ा पिरात है। बैठा आराम से। अरे। अरे देखा। अरे जौने बेटी सुइया लगाया, बहुत पिरात है। अरे अब थोड़ बहुत तो पिराबे करे। काका हो। हाँ बेटा। दवाई और सुई करा लेना, आराम से बैठा, आराम करा बस तू अब। अरे रिपोर्टिया उपोर्टिया ना कुछ डॉक्टर बताएन? अरे डॉक्टर बताएन है, कहन हड्डी उड्डी ना टूटी है, भले हो जाएंगे एक दिन में। लेकिन बहुत पिरात है ये हड्डिया। हाँ, अब सुई लगाए हैं ना, वो थोड़ा पिराबे करे। अरे सुइया ना, ई हड्डिया जौन जनात के जैसे चिलकत क्या है। अरे कोनो दिक्कत है ना, डॉक्टर कहन हड्डी उड्डी ना टूटा, आराम से ले जा इनका, जौन आटे खवाओ पियाओ बढ़िया, बैठाओ लारा बस इनका। चलो ठीक है, कहते हैं बेटवा। हाँ। अरे हमरा कल्लू के लगा फोन करके बता देते हैं। कल्लू के लगा? हाँ, कलो नहीं आए, पूछा आज आवत है कि ना आए। लगावत है। बिट्टी अबे नहीं आए, तो का वहीं से फोन करवाए रहे। अरे दैया हो। हाँ, हाँ। हेलो। हाँ। के बोलता है? अच्छा, अच्छा। का? बाबू गिर गए? ए भैया, लाग तो ना, ना ज्यादा? चलो ठीक है, ठीक है, हम आवत ही। हाँ, रखा तू। No, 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 no. कहाँ गए? ए, सुनती है? का भा? अरे बहुत हो गया नेवता हकारी, चुप मारे, चला तुरंत घरे। अरे रुक जा तनिके बे, हम आवे दे, बाबू धोती ले गए बाटेन तो बिदाई होए ना। अरे धोती सोती के मारा गोली, बाबू हुआँ गिर गया बाटेन, उनके लाग गा है करिहाई मा, उठ बैठ नाहीं पावत हाँ। तोरे बाबू कैसे झूठ बोला के फोन कराए हुई, इहो जान ला। अरे अब वो झूठ बोलाए हुई है। और का, तोरे बाबू कोनो भरोसा ना बा। तो दिमाग खराब हो गया है का? चुप मारे बैग उठावा, चला। अरे दोपहरी में हम ना जाब, ठीक बा, तू केतना गर्मियान बाटे काहे का? अरे वैसे बातिन होइ गई बाटे। अब तोहार बाप महतारी गिरा होत तो तू का करतू? तोरे बाबू हमरे बाबू के तरह कलहा ना बाटेन, ठीक बा? तोरे बाबू कलहा कई गो से ओला रहा हुई है बस। अब देखा ज्यादा बोलू ना, ना ईंटवा उठा के मारा मुँह ना जाए टूट, अब है जो गचर गचर चलता है ज्यादा। हाँ तो तनी बेर रुक जा, चल रही, ठीक बा, तनिक जूड़ होए दे। हाँ तो तू ही परी रहा, आऊ वापस जब आऊ कोई हम जात ही, समझती है कि ना? अच्छा रुक जा, चलत ही। हाँ तो बैग निकाल के जल्दी लेके आवा। अब अंदरवा चलत ही, निकालित बैग वैग। ला काका, तकिया रख ले। अरे यार, पिरवो ना कम होता है। बाबू। हाँ बिटिया। कैसे गिर पड़ा तू? अरे, ई भैंसियन के पानी पियावत रहे, सरक गए। आ, कहाँ है पतोहियो तोहरे? अरे, वो दोनों जने निकला है नेवता करे, 12 दिन होइ गया है। वो ससुरारी में कहाँ टिका हो, नैहरे में अपने। फोन बतावा, 12-12 दिन बीत गया है, ऐसे सब सेवा पानी करी हैं, आय? काल फोन के रहे, बहुत बिगड़ रहे, तबो नहीं है। हम कहे गोरू सोरू सब बेच डाउब, ना तो छोड़ के भैया दे। तो हाँ बेटवा, पतोह सब नालायक निकल गया, ठीक है कि ना? ये चीज हम पहिले न कहत रहे, जगह जमीन नाम उनके जिन करा, समझ में ना आवत रहा तोहरे। अरे दीदी, तो बोला ना जो नाटे, इनके सेवा वो करत, देखा करिया तनी पिराता है, मीन they, हम चलते ही अपने घरे, हैं? चलो ठीक है भैया। अरे तो का करे बिटिया, अकेल पूत हाँ, बाड़ा पूत जनती नहीं है कैसे होती, जौन उनके कहे मेहरारू है, वो करी है। अरे तो बाड़ा पूत हाथ ले हाथ गोड़ तोड़ा बैठा, फिर ऐसे पहुड़ा घुमावा बेटवा पतोह खूब तू। घुमाओ का, हमको तो कहते भैंसी वैसी तो अपने खियाँ ले जा तू। हम अपने खियाँ ना ले जा, भैंस गोरू बेच के अपने नाम जमा कर दे, ठीक है कि ना? अब कुछ तोहरे नाम बचा ना बुढ़ाई ना बिना, नहीं तो सेवा पानी केउ करिहे ना, बस नहीं है ना ससुरारी घूमी है वो सब केहू। अरे रह जा, हरदी तेल लावत ही हम गरमाई के। ठीक है बेटी, आज वो फोन के ही देखा आवत है कि नहीं। आय। आय। अरे दैया रे। कसो बाबू? हाँ। कहाँ ये अखाड़ा कूदत रहा है, आय तू? चला, कम से कम जना लौट तो आया, हम तो कहे तू लौटबे न करबे दुइनो परानी। अरे नाही बाबू, ऐसी बात नाही बाटे, सरवा उहे रोक लीस, ई बिना नाही आए। तनिक ये सोच करा, सरवा रोक लीस, हियाँ बाप महतारी ध्यान तो है नहीं। आई। आराम से तो उठावत ही। बाबू के लायक बा, मगर बोलब बंद ना बा इनके। अच्छा, तो तू तो ज्यादा ना बोलू, मोबाइल ऐसा खोस लेइहैं जैसे वीडियोग्राफी करे चली बाटी। अरे, वह मोबाइल के बीमारी बा सर। कहत ही बाबू। हाँ। बहुत ज्यादा तो ना चोट आया है? अरे, अबे डॉक्टर के घर है। है। सुई लगान, दवाई दे हैं। है। कहन आराम होइ गए, टूटना है, बच गया है, बस क्रैक भा हल्का बस। अच्छा, क्रैक हो गया है। हाँ। कैसे गिर पड़ा बाबू? अरे तो बतावे तो का, जड़ पुलोई। कैसे अरे, गिर गया? नमस्ते दीदी। नमस्ते। और ये बतावा, हाँ। बाबू के तू सबे हालत में छोड़ छोड़ ससुराल करत है? तू तो अपन नैहर छोड़ के, ससुराल छोड़ के आ बाटू नैहरे। अच्छा तो बोलू जी। हम कहत ही ससुराल हम छोड़ के आ बाटे, बाबू के इस तरह हालत हम सुने तो दौड़ी चली आवत ही। और तोका बताओ, 12-12, 15-15 दिन बीत गया है, नैहर करबू ऐसे तू? अब ये कौन एक घर 12-15 दिन लाग गया तो का करी हम? हम कहत ही बाबू अकेला है, तोका सबका जनाए के ना चाही। बतावा, और एक उनके पतोह बेटवा होतन त लगतन, तोका सबका वो राह तो है। एना तो लिया जाते, का करे बिना ना गए फिर। नहीं तोरे नैहरे जाओ, टिका रहा है, समधी हो जा, समधी घरे टिका रहा, माने का कहियन के घरे दुआर ना आइबा। हाँ मने भाई। हारे गाड़े सब कुछ कैले, ठीक बा? भैंसिया जौन तू उठिया उनके खोंच लगा के चली। अरे तो बेच के यार पैसवा जमा कैले इतना। बेच देब ना, ये मुँह लखबू। बेचे बेचे करे, भैंसियो बेच देब, खेतवो बेच देब, जौन बचा है। हाँ, जौन बेच डालेन बाटे, जौन तू कूला बचा बा, उहो बेच डाला, उहो नाश कर दिया। अच्छा, ज्यादा मुँह ना चलाओ, समझती है कि नहीं? ये बाबू की तबीयत खराब है, तू मुँह चलावती है, अच्छा। मुँह है उनका चलत है और कुछ है ना। कालिन से फोन करत रहे, आ जाओ ता भाई की बिटिया के एक दाँव फोन के दौड़ी चली आए। हाँ, तो हमरो बाप फोन करे रहे एक दाँव, हम चली गए रहे, ठीक बा? हाँ, तो का करे चली जाओ, रही हो तू ही, एकदम से ही चली जा रहा। काहे एकदम से रही, बियाह के आई ही? बियाह के आए बाटू, का मुँह चलावत या टेलर टेलर? अरे शांत रहता यार बाबू, तू हिन तनिक उठ के बैठ बे। तकिया ये लगा ले, बस। हना ले हरदी तेल लगावा बाबू जल्दी। अरे लगावत ही दीदी, कौन कहती लागा है? या ही नहीं छोड़। सुना, भैंस ओका बेच के और बाबू के नाम जमा कर दे सबके, वो बता देते ना, अब ज्यादा अन्याय होता, अब ठीक होए ना, बता देते ही। अरे कहत त रहे बाबू के नाम ना जमा होए, त हम ही जमा कर ले, का पैसो खाए ले? नहीं, बाबू के नाम जमा होए। खेत बारी जब से तोरे सबके नाम कर दे ना, तब से देखा थे उनके सेवा ना होत या एक पैसा का है। जाए के अपने ससुरे में मलिकाना देखावा, ठीक बा? हमरे ससुरे में राज, अपने ससुरे में का कैसे हो, हम देख लेब, हमरे इतना पास ध्यान बा हमरे। हाँ, ध्यान हाँ, तो ध्यान आए, देखत है। बाप हमार मरद छोड़ दे, नैहर करतिया, तोहरे ध्यान जितना बा देखत है। और खेतवा जौन कहतिया ना, बियाह गौन करे खातिर बेच दे रहे, ओका दारू नहीं पी गए बेच के। कमाई करे उधर। चुप! गचर गचर मुँह चलाए यार। तब तो बियाह में कहीं हमका फुलहार चाहिए। अब बाबू शांत। इनके बाप के रुपये दहेज दे दे है, जौन फुलहार इसमें बनाए रही। जौन जौन मांगे रहे पाए बाटे, ठीक बा, हमरे बाप के ऊपर जाए, बता देता ही, ठीक बा? हाँ, काज निकाल दे दे हैं। मतलब का चाहत है तू? तोका दहेज चाही कि जेल रखउबे फिर दहेज लेबे? तो आजकल दहेज के खिलाफ बहुत जान ले सख्त कार्रवाई बा। हमका दहेज ना चाही। तबे हम आवत ना रहे, जान ले जैती रहे, तैती सुकून के जिंदगी जियत रही, यहाँ नरक होई गया बाटे। एक काम कर, बैग उठा के चली जा, जात है। हाँ, एका भेज दे, यहाँ की चाहे ना करे, हमार तबीयत खराब किया है। काहे जा ना जा? नी पापा को बड़ी। चला ठीक है दीदी, हम हरदी तेल लगाए लेते ही, एक काम करा, जाए आराम करा। लगाए ला जाई, भैंसिया के पानी पियाए दी, पनिया पियावत रहन तबे गिरबे भैन है। जा, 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 पियाए दे। ओइसे भूसा उसा डाल दो ओकर। आई। अरे यार बाबू। इतना तेज दबाओगे तो और पिराए, थोड़ा आराम होता है। ले फिर हल्के हाथे लगावत है। हाँ, हाँ। यही सुइयो भी लाग रही। अच्छा, तो काहे फिर हरदी तेल लगाता, सुई लाग रही राजू? अरे सुई लगाए रहन, कुछ दर्दिये कम भय बा बस। या देखा, यहीं सुई लगाई। चला ठीक है, फिर आराम करा, हैं? ठीक है। हाँ। ओकर गोरू ओरू को कर दे सही से कोयर पानी। अरे दैया रे। भौजी, का बा? हम जात ही अपने घरे, और बाबू क अब सेवा पानी करे जाऊ, बता देत ही ना, हम बाबू क उठा ले जाब अपने घरे। उहे हम कहूँ, ये रह के लिए जा अपने बाबू के अपने सथवा, ये रहिए सेवा पानी उनके होए ना, जिस तरह कलकलात हैं तो छुअब ना उनका। काहे के ना छूबू? हम कहती धना दौलतिया उनके सब तू लेहे बाटू, तो के करे उनके बतावा? उनके का करत ना रहे, सब कुछ करत रहे, गाँव जाए के विचार करत रहे, हमार पतोहिया हमार कुछ करबे ना करत, हमका चाय पानी बनाए के देबे ना करत, जब से सुन ली नहीं तब से छोड़ दी नहीं ना, नहीं टाइम टाइम से खाना पानी देत रहे कि नहीं? अरे। अरे हम कहत ही बुढ़वा है, बुढ़ाई दाँव छठियावे करत हन, तोहरो बाप महतारी बुढ़इया ना, तो उनहू छठियइहैं, समझू? इनके तरह ना केउ ना छठिया, एक काम करे, इनका लिया जा, हमरे भरोसे छोड़ के जाओ जिन, नहीं तो हमको खाना पानी देब ना, पहले बता देते हैं। बाटा होता है, हैं? चला ठीक है, हम लियाए जात ही, जौन खेत बारी करे हैं इनके नाम, अब तो ठीक है। और टेंशन जिन ला, बाबू में कुछ रुपयो जमा करे हैं, समझू, उनके बुढ़ाई दाँव बिना बा। हाँ, तो वही रुपये तो का माया। अच्छा, तो तू ज्यादा बोला ना, ज्यादा बोला ना दीदी, पूरा सेवा पानी हमसे करबे। अब उहे भैया कहत ही सेवा पानी करे जाओ, तो कहत यहाँ लियाए जाओ उनका। बड़ी बनी बाटी। तो तोहरे नइहरे तनिक फोन आ जात, का करे भाग के जातू कि पेटे झरे लागे तोहरे बाबू, तबो पहुँच जातू, काहे पहुँच जातू? हाँ, तो हमरे बाबू घूम घूम पिचार ना करते, ठीक बा, तोरे बाबू करत हन पिचार। ना करते नो, का हम जाने थे, जितना पिचाली यहाँ का वहाँ का। घरे घरे हमेशा घूमत रहबू तो गुस्सा तो लगबे करे, केहू पतोह घरे घरे छुछुआत, केहू गुस्सा लागे। हाँ, केहू दुआरे काम से जाई, ठीक बा, फालतू ना जाई। अरे, हम आए के बाद वो गौना में जाई थे, तो हमका पता लागत जौनी तरह तोहार हाल है, ठीक है हाँ, ना? एकर मतलब तू गाँव गाँव घूमत रहू, हुए जानत बाटू। पहले तू जा, समझ पिया नहीं, ढेर कानून ना करा। ठीक है दीदी, तू चला, और हम पूरा ध्यान रखब बाबू के। हाँ भाई, ओ भले नैहरे चली जाए, लेकिन तू ध्यान रख्या बाबू के। हाँ, ए बिना तोहार बाप आएन, उनके बाप महतारी कष्ट हो तो भाग के जइहैं। ठीक है दीदी। हाँ। चली, छोड़ देई? नाहीं, हम चली जाबे, लड़कियन स्कूल गए रहन, चली नाहीं, आई गई होइहैं उन्होंने। चला ठीक है, जा। केस काका, आराम है? घरे घरे मिलन है? अरे हम एमहू करे खेत मैदान ना। हाँ। असल में दवाइया खाए सुइया ना। हाँ। आराम तो है। हाँ। लेकिन पेटवा यह गुड़ुर गुड़ुर करता है। अच्छा, वो हो गया हो, गर्मी या खा ले होगे ज्यादा। नहीं, खाना ना खाए, एक रोटी खाए बस। अच्छा। हाँ। और पतोहिया आज तो है? हाँ, हाँ, यहाँ सब तो भाई तो रोटी बनाई, एक रोटी खाए, फिर दवाइया खाए। हाँ। पेटवा में गुड़ुर करेला, तो हम कहे चला जाइए, अब निपटे आए, जानते हैं। अच्छा। और गर्मियों कितना तेज ये है। हाँ, वो कहा था ही ना, हल्दी तेल ओल लगवाए जाया। अरे लगाएन। लगाए हैं? हमरे बेटौनू दुइ दाँव लगाए। हाँ, ठीक है, अब जाया फिर ना भाई, एक दाँव लगवा ले। चला ठीक है, मिलेन ना तो का? अबे ना मिलेन। तो घर त रहन, कतौ गा है का फिर? गए रहे घर, केउ देखाने ना तोहरे। अरे बेटवा के जान समंदर हो, पंखा क हवा में, जनते है गर्मी है। हाँ सही। और दीदी आ रही, किस देखे पैदरे जात रही, छोड़न ना का होए कल्लू? कहे पूछी तो कहे ना हम चली जाबे तो वह कहीं मतलब अगुआ है टमटम ना। हाँ, हाँ। टमटमा पाए दिए सड़क जब तो निकल जाइए। अरे छोड़ दे रहा है वो तक उनका पैदल जात रहे। अरे अब जनते है वैसे कल्लू, हाँ वैसे उनका मेहरारू है। चला ठीक है, जा फिर आराम करा। एक दाईं बिटिया हमारे कहती रहा था तो उन्हों कहन ठीक है। हाँ। अब भाई वो मेहरारू सढ़ुआइन के है वो तो दौड़त घरे तक जाते पूछा ना छोड़े। फिर। चला ठीक है काका, चला आराम करा, हम चलते ही जौन आटे। चला ठीक है, चला दवाइया चला फिर बतउबे आए। आए तो हाँ कल्लू उनका कहि दे है ना। अरे तुहिन लिया के चला, चला गड़िया रहे हमारे। चला ठीक है। ठीक है।